और अम्मा, का बा? ठीक है, का कहत ही, बैठी, खाना ना बनाइ लिहू? हाँ, खाना ना बनाइ ली, हम पूछे, अरे खाबू भी नहीं? अब खाब ओब ना, मूड़ धोए ही, तेल लइ, तू हमरे मूड़ में ठोक दे, तू पिरात है मूड़ हमार। ठंडा वाला? हाँ, वो खिड़की धरे है। अच्छा, खिड़किया पे तो तोहार रखी थी, हमका मिलत नहीं, तब वो जाते ही देखी थी। हाँ, जा देखा, वो हम सबेरवा धरे है, देखे है। अच्छा, ठीक है, हाँ, जाते ही। लेके आवा जल्दी, ठोक दे हमरे मुड़वा में। पाऊ तेलवा? ना मिला तेल ओल, का जनी कहाँ बाटे। आ मिलबै ना, भो का होई गयो बा? ई खिड़की पे इतनी देर से हम देखत ही, हमका मिलत ना तोका है। ऐसे कौनो चीज ना मिलते, चाहे जौन चीज हेरे जाबू तोका सब हेराई जात। चिल्ला उल्ला जिन, ठीक है, अपन आके देख लिया। आके देख ले, चाहे जौन चीज हेरे, इनका पठाऊ, कौनो चीज का, तेनका मिले ना। कबो काहे चिल्लात गया, जब मिलत नहीं है तो का करी हम? तोहरे आँखी नाई ना, हेर ना पावे, सबेरे हम कहती कोई खिड़की पर धरे हमरे आँखी ना, चला तू हेर ले। चला हेर ले, चाहे जौन चीज का कहीं चले का तू कह ले, चले का कह ले। हाँ, चला आवा, चला देखा तू खिड़की जा हेरा हुई, हेर के लेके आवा, हमरे मुँह में ठोका। खिड़की पर रखे है ना, हम ना तो ना मिलता, चला उठावा। हाँ, जा देखा। हेर के लेके आवा। अम्मा तनी गोड़वा उठाऊ तू। का भवा? अरे उठाऊ तनी बगल करबू। ए भगवान, हम सुबह से अपन चप्पल हेरे, चप्पल हमारे ना मिला। देखा दिया, सुबह से टहरत आई हम। ना तेल मिला, ना चप्पल मिला, का होई गयो? कुकुरो बिलार त ना लई जइहें? कुकुर बिलार ले जइहें, तो एक गोड़े के ले जइहें ना, दोनों गोड़े के हमारे हेराना है। हमरो में नहीं मिले कहा, हम तो कह के तोहर तो भले ना मिलता, हमारा काहे नहीं मिलता? हम जाते हैं भौजी अपने घरे। काहे का? का करी, ढेर दिन रहले है, अब ज्यादा दिन रहब तो उगिया जात जाबू तू सब। उगिया, उगिया ना बे, तोहार बिदैया ना करे, त अबे रहा दू चार रहा दे, हमको कुछ दे, रुका बुआ, चली बाजार साड़ी उड़ी खरीद ली तो साड़ी उड़ी तो रहा दे, हम सड़िया उड़िया ना लेबे। का लेनी है बुआ ई? का लेहे ही, जो लेहे ही कुछ वैसे। सामान उमान लेके आ रही ही। कुछ ना लेके आई अम्मा, एन तो छोड़ के कि झिल्ली लेके आए, वो खाए वाला चीज लेकिन अपनो खाए नहीं। हम कुछ ले ले बोरियो भर के, तहार आँख देखा ली निकल गई का? का देखी वो का लीनी है? रहाई दे तू हमार झिल्ली। अरे दिखाई दे ना। हम अब तो हमार हे या देखा। अरे मोरी मायो, देखा दिया अम्मा, हमार चप्पलवा हे या बाटे। अब तेलवा देखा, तेलवा देखा, तेलवा। हे या देखा, तोहार तेलवा। का बुआ, हमार घर ना आई तोरे बोरियो में? घर आई या तो देखा कि पापा बुसटवा ले ली यहाँ, जौन गेहुआ एक ही बेना रहा, उहो बटोरे जाते, अचार एक डिब्बा ले आ, पानी पिए के डिब्बा ले। चुप रह तू, तोहरे एक ही डब्बा नहीं तो कहू होत है। आ, वह खटिया तीन चार ठिया है, वह बोरिया में भर ले हो। कब हुआ तू इतनी चोट्टी नहीं है, हाँ? का करी रे, हमरे तेल ना रहन लगा के हम कहीं उठाए तो चप्पलवा हमार काहे ले लू? चप्पलवा हमार टूटे वाला है, कहीं चप्पलवा मतलब पहले से जुगाड़ कैला ना। बतावा, ये अपने गाँव देश में ऐसे चोरा के ऐसे तोहरी नंदन जा, तू चोट्टी नहीं सुनो, चोट्टी। अरे तब ना चोट्टिन है ना बे, चोट्टिन हो गई यहाँ। तू बहुत चोरा दो, हमको जानी नहीं का। लगी तो हमार झोरा झंडी झारा थे का, इतनी आदत खराब बात हम झारी तो ना, हमार चप्पल एनके हम सोची कि नहु चोरावत ही, हम तो एने चोराए हो। बेइज्जती भाई तोहार। बेइज्जती भाई, हम यही सोचत रहे हियाँ आई ना आई ना, फिर हमके बिन बताए जाब तो। तो तू वैसे चली गई हो तो फिर का करे हियाँ जाओ मिले हमार तेल लेके जाए बिना। जैसे एन चोरावत ही ना, वैसे तू चली गई हो तो चोराए गई, सोचिया चली जाए। बिन बताए हम कहे कि का जाए वही कहबू, और कुछ हेरान हो तो हमारा नाम झूठा उहो लगा। ये 50 रुपया के तेल ले लिहू। अच्छा लाओ तेलवा दे दे, हमका तेल लगावे के नहीं बाटे। तो ऐसे मांग के लेहे हो, तू का करे चोराए के लेके जात? मांग के ली तो देबे ना। सुना, हाँ। तू दुनो नंद भौजाई बता, दुनो चट्टीने यहाँ, एनहू अपने घरे जाते हैं, चोरा के लेके आते हैं, हम जाते हैं। चट्टी। सुनो। ई बहुत सही है का? अब का जानी देखत या। बेइज्जती हमरो कराऊ, अपनो कराऊ। 2 रुपया के चीज लेके हुआं जात या बोरिया भर के लेके कि पाए यही। अब हम जाबे न करब अपने घरे, जाते ही बन के चोराऊ पैसा कौड़ी तब लेके जाब। जा चोरावा। ज्यादा बढ़िया है। हाँ, अब जब जा लगब तब बतौबो न करब। अचार पचार के डिब्बी डिब्बा लेके जात ये हमार।